बनौती। रोटी वोटी बन गया कि नहीं बन गया? सासू अम्मा, छोटकी बनौते हुए भीतरे तो रही है, हम तो ये बिटिया का तेल लगाई तो रहे ना। तुम्हारी कौनो जिम्मेदारी नहीं बनत नानी, छोटकिन के माथे रहत हटिया ना। हाँ, ये सासू अम्मा, बिटिया रोवत रही तो हम कहन ला तेल लगा के सोआ दे, तेल थोड़ा ठोंक दिया खोपड़ी में, शरीर में मालिश कर दिया तो लड़का सोई जाए, फिर चाहे जौन धंधा करो, फिर कौनो दिक्कत नहीं पड़ा था। अब छोटकी कौनो अब लड़का है नहीं ना, अब तो अपन कई लिया था, फिर हम तेल वेल लगा के कसवाए दे तो हम गोबर ओबर पाथी आई जाए। ज्यादा ना छोटकी के माथे ना रहा करा, लड़का फड़का अपन लैले काम धंधा करे के आदत डारो। अरे तो सासू अम्मा, लड़का लइके आपन बिटिया लइले हम काम धंधा करे थे, कहाँ नहीं करे थे काम धंधा, खूब करे थे लड़का लइले। लेकिन जब रोआवे लागत तो फिर लड़का सोइन का पारत है। बिटिया हमार रोआवत रही बड़ी प्यार से, अम्मा हम जब झाड़ू बहारू करी तो रहन तो हम कहन लाओ सोआई दे, सोआसी आज जल्दी उठ गया रहा सबेरा वही। जबान लड़ावे का दई दिया इनका, मोटा का कही है, कुछ आवत जात नहीं ना। ला रोटी निखरवाए लाओ। हाँ सासू अम्मा, हम जाए थे। छोटकी रे, ए वा छोटकी, यही ठैया से पक पकाई या नहीं कि भीतरे चली जाए निखार के लाई आवे। अरे वह बनाए के धर दी सोई नानी, तो तुम निखार के नहीं लाई सकते, सब काम वही के माथे। अरे सासू अम्मा, निखार तो लाई थे, लेकिन हम नहावा नहीं ना बाए। हम सोचे रहन गोबर ओबर पाथी के तो नहाई थे, अब ऐसे कैसे रसोइया में घुसी जाए? फिर कहियो रसोइया में घुसी गई बिना नहाए। अब बिना नहाए हमार शुरू से आदत नहीं, जंतुआ हमारे मायके में है, बिना नहाए को जौन रसोइया में नहीं घुसा, तो हम कैसे घुसी जाए? बहाना लइ लियो, ऐसे काम ना करे के पड़े। काहे नहीं नहाए सबेरे सबेरे, नहाए धोए के नहीं अपन जौन रसोइया में जाई सकत है? अरे सासू अम्मा, समझे कोशिश करो, नहा लेबे तो गोबर ओबर पाथे का नहीं रहा है, सब पारा है, ऐसे कैसे नहाए लेत? अब गोबर पाथे जाते रहन बिटी, वो हमार रोवत रही, तो हम कहन ला तो तेल वेल ठोंक दे खोपड़ी में, तो ओई की बादे गोबर पाथी आई, पाथी गए तो नहाए लई। ओ छोटकी, खाना लाया सासू अम्मा का। मोटा का आडर माडर जमान जुटी। छोटी यहीं तो का मतलब थोड़े कि तुम्हारी सुना बाई, हाँ? हमार मनसेधू कमात, कमाए, कमाए पठावत, ज्यादा कहिए तो अलग होई जाबा। अपना सबेरे से लिहे लड़का बैठी, हम खाना दाना बनाम जुटी। लियो सासू अम्मा, खाना लाने होरी लियो। हाँ? आई मोरी मैया रे मैया, का कहा था खाना लान होरी लियो। इतना तो हमारी दादा दादा कबो बोले की हिम्मत नहीं पड़ी। कौनी बीत बोल दिया था ये बुढ़िया, कुछ कहता नहीं, खाली हमहिन का नर्राय जाना था। सीधे का मुँह कुत्ता ही चाटा था। लाओ खाना खाए लई बनाई तो बढ़िया खाना खाए रे। छोला बनाई सी, पूड़ी बनाई सी, रायता बनाई सी। देख ली हम मोटका आँखिन से, हमारी छोटकी पतोहिया कतना सहूर है। है तुम्हारे सहूर किंचन, दाल भात बनाए के धर दिया तू जौन, पूड़ी बनाई, छोला बनाई सी, रायता बनाई सी। का सासू अम्मा तुमहू जौन बतला तू। अब दियालिन के रोज दुनिया भर के आइटम साइटम बनावा है। अब जौन है कि कतना पूड़ी कचौड़ी बनावा, छोला बनावा, पनीर बनावा, बड़ा बनावा, सब कुछ तो हम ही बनावा। छोटका का करी नहीं। तुमहू आज 10 सालन से बनावत खवावत चली आए रहन सासू अम्मा। आज छोटकी आए गए तो हमारा अनादर करतू है। जाई सासू अम्मा पे बिटिया का सोवाए दे, जाई जरुआ बर पाथे। ला प्रेम भाव से खाना दइगा बिचारी खाए लई। बड़ा प्रेम भाव से दइगा तो हमका देखातई बुढ़ंचा। थोड़ा और कदर करे ना बुढ़ंचा का, तब बुढ़ंचा वो ना मान कर रहे। न्याम, न्याम, न्याम। अरे दादा, दादा, इमा तो नुआने नुआना छोला भारिया परी है। यही से अच्छा तो हमार बड़की पतोहिया खाना बनावत है। का जानी कभी बेसहूरन की नहीं बनाइस, दुनिया भर के नुआने झोंक दिहिस। अरे दादा, दादा, ये कहाँ से टपक पड़ी? जल्दी उठाए ले खाना, चुप्पे खाए लागी। ले सासू अम्मा, पानी लेके आना है। हाँ पतोहिया, धर दे पानी। बड़ा टेस्टी खाना बनाइस हमार पतोहिया। यह बीत के खाना तो मोटकी नहीं बनाई, जत्ता सुंदर खाना तो बनावत है। तोरे हाथन में तो अन्नपूर्णा माई बासी, अन्नपूर्णा माई। हाँ? मोटका सहूर आउ है, ना पढ़िया ना लिखे, ना कुछ आवे ना जाए, खाना बनावे जानती है, कुछ पता है उनका? हाँ पतोहिया, तो पढ़े लिखे एमबीबीएस पास है तो तोरे सहूर ज्यादा रही ना। कुछ हुए लेकिन हमार छोटकी पतोहिया पढ़े लिखे तो है। आउ कुछ चाही सासू अम्मा? नहीं, हम जाई था अपने नेल पालिश मइहाँ डिजाइन बनावे, हाथन मइहाँ नेल समा। हाँ, पतोहिया जा, डिजाइन डिजाइन बना जा, जौन जौन बनावा को मेहंदी मेहंदी लगाई लियावा कर। हाँ, आपन जौन है कि हमका कुछ ना चाहिए। दादा, दादा, ई तो छोलवा हमसे खाई ना जाई, का करी? रायता मिर्ची झोंके परी लाल लाली। जय जैसे ही पाछे भैंसी बांधी, यही के डाल दे, चुप्पे खाई लिए। झूठे के तारीफ करे परत है, आ पढ़ी लिखी हवे, आ चंटी हवे, आ जब नहीं कि उल्टा सीधा बोल दिया था, लड़ाई करत है, इसे लागत हमरे डेरा। बड़की पतोहिया तो भला कुछ बोलता नहीं कबो, चाहे जेतना हम सुनाई दई। यही ठे चुप्पे कुरई दई, भैंसिया खाई ली। लिया भैंसिया, आज तुम्हारा नंबर आवा छोला पूरी रायता खाए का। तुमहू का याद करी हम। का होई रहा डार्लिंग? का आई सबेरवा से खाना बनाएन, खाना बनाएन, फिर खाना दई के आएन। अब जब ना बैठी हवन फुर्सत पाई के, अब का होई रहा? काम धंधा में ये भिड़ाएन रहती तुम्हारी महतारी या तुम्हारी भौजाई। अपना तो खाली लिहे वहाँ बिटिया अपनी बैठी रहती बहाना करे, आ हमहिन का कुली काम धंधा घर के करे का परत है। अरे तो ना करा करब, मैं ना कर दीन करब ना। का तुम्हारे मूड़े माथे हैं? बतावा ता भला, सबेरे से बासन चौका करेन, झाड़ू बहारू करनी, अइया खाली खाना बनाई लीन, वही मरी जाती। हम लड़का लैले बताओ, हमार बिटिया नहीं रुकी, हम गोबर पाथ के वहीं चली आयन बिटिया का लैके। इन्हें मारी पूरा बघेला पलटी देना, सबेरा वहीं गए ना, खेत काट के आए ना। इनसे कौनो मतलब ही नहीं ना, बुढ़ंचा इनका ना लैके दे हैं खेत कटावे। साल भर बियाहे कोई नहीं आए, अब इन्हें दुल्हनिन बनी बैठी हैं। अब हमहू बोला, बहुत चुप्पी साधे हैं ना। हाँ, नहीं तो लड़िका लैले, लड़िका लैले पूरा काम करो, ई बैठी आराम से खाली खाने बनाए लीन, वही में मनसवा शिकायत करती कि भौजाई महतारिया काम कराए कराए मारे डरती। ज्यादा करा वरा ना करा करो, साफ साफ मिनहा कर दीन करो। तुम्हारे कौन कमी तुम्हें लगे? कमाए कमाए भेजो, उबे बैठ के आराम से खायो। खेत वेत काटे जाए का जरूरत नहीं तुमका, भौजाइयो कटिहैं। हाँ, नहीं तब। आ ज्यादा करिहैं तो अलग खरीद के अपन दे दिया बे अनाज पानी, खाओ बैठ के, अलग धर लियो चूल्हा। अरे हम पढ़े लिखे हैं भाई, देखो हम कबो अपने मइके में खेत पात काटे नहीं ना, तो हम कैसे खेत वेत, हम तो करई नहीं आवत है। हमें बीए सब पास है ना, तो खेत वेत काटे कहाँ आवत हमका? जैसे कहू कुछ जनता नहीं, जौने घरन की आही, खेते काटे नहीं आवत। बियाहे के पहले से इनका हम जानी थे, सब निरऊ बगड़ऊ लगऊ सब करती रही यहाँ के नौटंकी। झड़ती इंग्लिश लिटन बनी है। ए मोटकी! का है सासू अम्मा? जाऊँ सवेरा काट आई धान, उनका पीटे को चली, हाँ? काट काट के फैले पड़े 8-10 रोज से। चल पीटू चले, अब खाए बनाए सब जने फुर्सत पाई गई। सासू अम्मा बहिने गोबर पाथी के चली आए, रोटी खाए तो दिया। हाँ, हाँ, रोटी खाई ले। आ सासू अम्मा, हम कही तरन का अकेले पीटी था। हमार बिटिया है या तो फिर छोटका चलाई साथी, आ बिटिया या तो सम्हारे घर मा। हम तो माँ नौकरानी आहिन का, तो हम बिटिया सम्हारबै। सही तो कहा था, केहू कहू के नौकरानी ना, तुम बिटिया सम्हारी। तो सासू अम्मा, हम का कहू के नौकरानी आहिन का? तुम काट बिन के अकेले हम धरियो घर मा बैठे बैठे खाए सब जने खाली। आखिर ये खाती हैं, या तो हमार बिटिया सम्हारे, या तो साथे कटावे चलाई। आ या तो फिर जौन है कि ई जाई काटे जाए, हम बिटिया के लइके घर का सारा काम धंधा करब। हमारे माथे ना लायो, ना हम घर मा रोटी दाना बनउबे, और ना तो हम तुम्हार लड़िका सम्हारब, ना हम खेत कटावे जाब। बहुत ज्यादा रोटी दाना बनाई दी ना संझा सुबेरे, इससे ज्यादा हमसे कुछ न सपरी। हम अपने मइके मइया कबो हम काटे पीटे, खेते बाहर नहीं गए, लेटरिन बाथरूम दुई दी, हमरे तीन तीन बनी, तउन तीन तीन मंजिल, चार चार मंजिल का घर बना रहा। सुन लिया सासू अम्मा, ई तो साफे जवाब दे दीन। घर में खाती नहीं ना, या तो हमार लड़का सम्हारे, या तो फिर जौन है कि काटे चले हमारे साथे। जौन है, अब दू दी काम हम बताओ, लड़का सम्हारी, अपन अकेले ले जाए, वहाँ काटी जाए, हमार लड़का बैठे, ई घर में लइके सम्हारे, घर का काम, चौका बर्तन रोटी करे, सब हरहन का चारा पानी भैंसिन का करे, हम घर के अपन बाहर के कटिया पिटिया सब अकेले कई आवे। दे छोटकी पतोहिया अपन जौन है कि सोच समझ के अपन कई ले, फिर का करी है, का अकेले कई लइया। सासू अम्मा, हम एक बात कही दी ना, हम कटवही, लगवही, निरवही, ई सब करे जानी त नहीं ना। बड़े बड़वार घर की आई ना, दहेज लइके आए ना, हम ई सब कुली ना करबै। आ जो हमका पटैतिन तुम्हार हमारे करक है, एक काम करो, हमार चूल्हा चक्की अलग कर दियो, हमार बंटवारा कर दियो, मनसवा अम्मा पैसा कमा कमा भेजत है, आ अलग कमरा हमार चाहे ऊपर वाला दे दियो। आपन जौन है कि हम बनाउब खाब, आ खरीद के खाई लेब, हम मनसवा तना भेजी, हमार लड़िका ना बच्चा बहिन, हमार कौनो खर्चा ना, हम खाई लेब, लेकिन हम कटवही लगवही निरवही ना करे जाब। अरे पतोहिया, ई का कहा, साले भीतर भई बहन तो ही आए, अत्ती जल्दी अलगे बिलगे होई जइहे तो मनई का कही टोला मोहल्ला गाँव गाँव तरी। ए सासू अम्मा, केहू कुछ कहे टोला मोहल्ला वैसे हमसे मतलब नहीं ना। हाँ, हम काटे ना जाब तो जाबै। अब घर का ई भैंसिन का चारा पानी हरन का ई सब हमसे कुल नहीं सपरत। खाना बनाए के दे दे, जेतने बहुत आए। देख लिहा सासू अम्मा, हम आज तक का चार चार भैंसी दसन साल से पालित पोसित, अपन लड़िका पालित पोसित, एक बिटिया हमार पढ़ाई गई, आ जौन है तबहिने हमार तुम कदर नहीं करतो। अब इनके लड़िका न बच्चा, अबहिने ई बीत के जवाब देती है। इनसे कौनो गाँव गोतरी टोला मोहल्ला इज्जती बेइज्जती से कौनो मतलब नहीं ना। हम आज तक का जवाब तक का नहीं दीना तुमका। आज कही दिया तो हमार लड़िका ले लिए और घर का पूरा काम धंधा करे, और या तो फिर बाहर का करे तो हम घर का करी। कहाँ तक का ना बोली? अरे अब मोटकी का करिहे तो, अब पढ़ी लिखी आए, बड़े बड़वार घर की आए, और जौन है लगवही निरवही कटवही ई सब कुली नहीं जानत, नहीं करी सी, तो फिर अब कैसे कर लिए बेचारी? हाय मोरी मैया रे मैया, बुढ़िया पलटा मार लिहिस। अबे तक का गुस्सानी रही, अब देखा तो वही कइती बोलत है, भलाई तो जबाने नहीं ना। एक काम करो, तुम जौन है कि अपन लड़िका लेके जाओ, हमहू अब खेते, हम लड़िका पकड़े रहबे, अपन जौन है पीट वीट लिया तुम धान। अब भैया घर में रोटी दाना बनाए लिए तने बहुत आए। अब दान दहेज एके महतारी बाप इतना दिन बड़ी बड़का घर के आए तो अब का कह सकित हवे हम? अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़िया का डरामा तो दियाखव, डेराई गे भगवान वही के कहे पा। हम तो सोचेन वही का डांटी थपकी देखे कहीं भी तो बतलाए लागी। मने आज तक का बुढ़िया हमारे रहे सी, आज दसन साल से खेत पात छोड़े, कबो खेते नहीं जात, खेते का नेरे। आज भल लड़िका संभारे कई दिन वही का तो या खेते जाए के लड़िका संभारी, मगर वही का खेते जाए का ना कही। अब का सोचत विचारत है? हंसिया लइ ले, अब बिटिया कहिया अपन लइके चलो, हम पाछे से आई त अपन हुआं लइके बैठी रहबे, अब काटिस हुआं पीटिस हो, और रोटी दाना लइ ले, बिस्कुट उस्कुट लइ ले, अपन जौन जौन लिए खुआई। जा दुलहिन जा, भीतरे बैठल जा, संझा कहिया रोटी वोटी बनाई लिहो, फिर भैंसिन का चारा वारा देख लिहो, ना कर पइहे त चाचा के बिटिया है, बुलाई लिहे, अपन करवाई लिया है। ठीक है, उनसे कहि के जायो कि भैंसिन का हरहन का चारा पानी सब कर दिया है, हमरे माथे वाथे ना रहा। नहीं, नहीं, हम बहन कहि के जाइत है, काकिन के बिटिया से, वो सब कर दिया है। अब चल तू है मोटका कि मुँह बगाड़े खड़ी रही है। हाँ रे मोरी मैया रे मैया, अब बताओ गई ना हम। एक तो ये हमार मनसेधू कमाते धमाते नहीं ना, हमहू बोली नहीं पाई था। कमाए धमाए यहाँ बाहर बहरवा निकल गया दिल्ली बम्बई तो हमहू ऐसे ऐसे मौज से रही, लेकिन यहाँ यही घर ही में खेती बाड़ी में लपटियान रहा था। जा दुलहिन जा, तुम टेंशन ना लिया, तुमसे कुछ ना करवावा जाई। हाँ ठीक है सासू अम्मा, नहीं करवावे के सोचबा करिए तो पहले अलगे चूल्हा धर लिया भाई, हम अपन मर्जी जौन मन होई जौन बनाब खाब। नहीं पतोहिया बे अलगे अलगे करे के ना सोचो, टोला मोहल्ला गाँव गतरी में हमार बेइज्जती होई है, कहीं पतोहिया कबे साले भर नहीं आई भाई, अलग होई गई। हमें थोड़ा अपन 2-4 साल बीत जाए, लड़का बच्चा होई जाए तो क्यों ना कही। ठीक है सासू अम्मा, जैसे कहा। अब बताओ भला, अब बिटिया का लैले बताओ, ये धानन में कहाँ बैठाई? बताओ अब सासू अम्मा बैले आई नहीं, समेरिया पीटे लागी, अब हम बिटिया का कहाँ का बैठाई, कहाँ कसक का करी? कहती रही तुम चलो पाछे पाछे हम आई थे। ए हमार देवरानी ना तो बिटिया संभारी सके और ना तो जौन है कि हिये का बहरा में कुछ करवावे। अरे मोटकी, तो हियाँ बिटिया का लइके काहे आई? घर मा नहीं छाड़ी सकत रही? घर मा कई के माथे छाड़ी दे, हमका बताओ तो जरा। अरे कई के माथे का, छोटकी आई तो वही के माथे छाड़ी के अपन चली अउती। आ जौन है कि नहीं तो अम्मा के माथे अपन तुम देवरानी जेठानी दोनों मिली पीट लेते, जल्दी होइ जाते। जतना तुम बतकही हमसे करत हो ना, वतना बतिया अगर आज अपनी महतारी से बोली होतू ना, तो ई नौबत ना होते कि नान का लड़का लइले हमका खेते आवे का पड़ते। घर मा मनई है तबही ना हमका नान का लड़का लइले आवे का पड़ा है। ओई सम्हारे खातिर हमार बिटिया साफे ही निकार कर दीन, कहीं हम ना बिटिया सम्हारब, आ ना तो हम धान कटावे जाब। हम अतने बड़े बड़वार घर की आहिन, दान दहेज दीना तो हम धान कटावे जाई। अब ई बात हमका बताओ, का घर मा हमहिन खाना खाई थई, वो नहीं खाती हैं? तो महतारी कुछ नहीं बोली ई बात पा? महतारिया का बोली है? दाना दहेज बड़ा तगड़ा पाई हो तो सबका जनता ही है। का बोली है का? ये तो हड़क दिया तुम डेराई जाती वही का। हम नहीं बोले ना 10 साल से, कौन हमका उल्लू बनाए हैं? सीधे का मुँह कुत्ता चाटा था। अब वो बोला तो वजह नहीं कि वही का डेराती है। आई कौन जवाब तुम्हारे पास अब? तो फिर अब हम का बताई? हमहू कहिया जाए के बहन पानी लगावे दूसर का खेते में। तुम का बताई हो का? जब तुम ना बोली हो तो मेहरिया कदर घर में कहाँ से होई? आओ कहीं ना सासू अम्मा की हम पाछे पाछे आई तो तुम चलो, हम बिटिया के संभारे रहबे, तब ना बहन तक का तिरानी नहीं ना। अबे का यहाँ धान न बैठाए दे बिटिया का। अरे राम हो, मोटकी बोलाइस रहा खेते, हमारी गठिया बाई धरे जैसे ग्वाड़ पिरात है, जाए के हिम्मत ही नहीं होत नहीं दूरी। अब खेत हियाँ हवै, 2-3 किलोमीटर है, चले पउबै हम? रहे दी, अपन बैठा बैठा के पल्ली मइहाँ अपन कोने में बिटिया कइहाँ पीट पाट लेई, का बताई। छोटकी रे, ओ छोटकी पतोहिया, देखी तो भला छोटकी से कहि देती, कटोरी में तेल वेल लावती, मालिश कर दे हमरे गोड़े मइहाँ, तो जाके का पता आराम ही मिल जाए। छोटकी पतोहिया रे! का है सासू अम्मा, जब देखो जब पक पकावा करतू, सूधे बैठे नहीं देतू। अरे छोटकी, कहित रहे ना, ती जौन है गोड़ा पिरात दिया, खेतवा नहीं जाए का पाए ना। अब वैसे कहि दीन रहे बड़की से कि हम अबे थोड़ी देर में अउबे, बिटिया संभारे। अब जाए के हिम्मत ही नहीं, 2-3 किलोमीटर खेत है। अब केहू लई जवैया नहीं, टोला मोहल्ला की साइकिलिन में बैठा केहू छोड़ी दिया। अब ती कहित रहन कटोरी में तेल गरमाइ ला, आ ती यही गांठी पर से नीचे तक का तई त अपन पंजन मइहाँ तई मीस दे लगाए लगाए, आ बड़की मींज द्यात वही तना, त मींज दे वही तना तो हूँ त आराम मिल जात, बड़की मींजत तो अपन जौन आराम मिल जाए, का पता तो घंटा 2 घंटा बाद फिर चली जाबा खेतवा। का कहे बूढ़ा, पाँव मा तेल लगाए के मींज दई? हम तुम्हारी मोटकी पतोहिया ना हन तौन हम गोड़ा मींजबई। ई सब कुली काम हमसे नहीं होती, जाने को नहीं, खाने बना के दे दी ना, इत्ते बहुत आए। चली आई हमसे ग्वाड़ मिंजवइहैं। बता बता भला, ई तो कुछ हुआ नहीं सुनता है, बड़ी का कही बेहूदी नहीं है। हरिया पढ़े लिखे का मतलब थोड़े कि सासुन का कदर ही न करम। का करी, मारी मारी पिरात सपरता ही नहीं ना। अरे पतोहिया आई गई, पीटी गवा का खेत? हाँ, पीटी तो गवा बूढ़ा। ई बताओ पहिले, नानी का लड़िका लैले हमा मेहरिया हमा पीटाई जात है, और छोटकी यहाँ बैठ बैठ का तुम कुछ कहत हुआ नहीं ना, हैं? या तो लड़िका ही संभाल लिया तो नहीं पिटावे गए रहे तो हमा नानी का लड़िका ना संभारे सपरे, और ना तो पिटावे सपरे, और ना तो तुमहिन गई बूढ़ा खेते। हमार नान का बिटिया वही धानन पर बैठा बैठा कौनी तना हम दोनों पीटे ना। का करी, पानी लगावे जाए के रहा हुआ खेतन मइहाँ, नहीं जाए पाए ना। हाँ, पिटावे के रहा, हम कहेन पिटाई ले अकेले का या लड़िका संभारी कि पीटी का करी, फटाफट पिटवाएन। का छोटका तनो नहीं कर सकती कि हमारे लड़िके संभाल लिए? एक साल बियाहे का होई गई हैं, घर से नहीं बाहर चलो ज्यादा, हम पंचे फोर्स करेन, तो घर के काम धंधा और लड़िका नहीं संभाल सकती हमार? अतना बहुत होइगा, बहुत हम सही लीना। खेते को काम करी, हमार मेहरिया करे, कौनो कदरी नहीं। घर हो करे, नान का लड़िका बही बही लैले फिरे, बहुत होइगा, बहुत सुन लीना, बहुत सही लीना। अरे बेटवा, कहीं भी ते बात करत तो अपनी महतारी से रे, आज तक का तोर जबान नहीं खुली हमारे आगे, आज वो आवाज जबान खोलाई। या जौन मोटकी नहीं पढ़ाई दी से हमका लागत है पट्टी। हमारी गठिया बाई धरे रही, नहीं का हम जाई तना लड़िका संभारे, हैं? वहाँ खेते मइहाँ या पढ़ाई दीस तुमका अच्छे से खोपड़ी पइहाँ, जौन है कि कूटी कूटी भर दीस तुम्हारे दिमाग मइहाँ खिलाफ मा। अबहीं नहीं बोल बोली रहे हो। देख लिया हम अम्मा, बहुत दिन से हम ये सब देखित कुली, हम कुछो नहीं बोलित कि चला वहीं, चला वहीं, अबहीं नहीं नवेली आई, पढ़े लिखे हैं, पढ़े लिखे हैं, लेकिन एका मतलब थोड़े कि घर को काम धंधा ना करे, ना लड़िका संभारे, ना बाहर जाए, खेती पाती ना करवावे, तो घर मा तो हमारा लड़िका संभार सकती हैं कम से कम। अबे तक नहीं बोली रहन, जहाँ लेकिन हमारे लड़िका का बात आई, जहाँ हम बोलब, या तो फिर उनका अलग कर दिया, या तो हम ही जा रहे हैं घर छोड़ के बाहर। हमका नहीं रहे के, रहा अपनी छोटकी पतोहिया के साथ ही। देखो तुम्हारा कतना सेवा करत, कत्ता ग्वाड़ मींजत, कत्ता तुमका खाना रोटी दाना बनाए के दिया। इज्जत बेइज्जती ख्याल रखत रखत हम जौन है कि अकताए गए हैं। यहाँ टोला मोहल्ला का कही, टोला मोहल्ला का कही, गाँव का तरीका कही, यह सुनत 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 नहीं तो हमहू अलगे बिलगे हुए जान दे। न दिया एक चूर तो खटिया बिनिया करके हमहू पंचे खाए पी लिया। देखा त भला अलगे का नाम लइ लीस, या अलगे सिखाई दीस, हमका लागत पट्टी पढ़ाई दीस या मोटकी। जइहे तो जाओ, लेकिन एक बात जरूर याद रख्यो, घर मा ना तुमका खेती मिली एको बिसवा, ना तो घर मिली। जाओ, जहाँ मन हुआ जहाँ बनाए बनाए रहा जाए। हाँ, हम रह लेबे सासू अम्मा, हमका ना चाहिए बीच के देवरान के बीच में यहाँ तुमका रही। हाँ, रह गया तुम्हारी सेवा का बात, तो जब तुम द्याबे ना करिए तो तुम्हारे इनके साथे रहो, हमारे लगे रहिए तो हम सेवा करबा, ऐसी बात नहीं ना। लेकिन ना रहिए तो फिर तो वही के लगे रहबे करिए, छोटकी के लगे वह सेवा करी भाई, जब वह तुम्हार पतोहिया प्यारी है तो वही के लगे रहो ना। चल मोटकी चल, चल सामान पैक कर, हमका एको बिसवा खेती ना चाहिए, ना इनका घर दुआर चाहिए। बहुत देख ली ना, अतने दिन से खेती पाती करत करत वही कोई हुए जा रहन, घर पर बैठ बैठ खात, तब ना हमार लड़िका तक का आज बतावा ना आदर करिन, ना हमार लड़िका ई संभारिन, ना तो जौन है संभारी छोटकी। हमारे लड़िका कौनो वहाँ ही नहीं गिनती ने। हमार मेहरिया सही लीस, हम सही लीन, लेकिन हमार लड़िका बच्चा ना सही है। जा, बेग बख्तरी ला अपन चल। देख ले तो कैसा क्या कमा जाए ने, जाओ, जाओ हमारे लगे लौट के यहाँ जाओ, जाओ ना, एको बिसवा, एको दाना ना मिली ना तो समझ में आई जाई। का हुआ तुम जानत कि हम कटाई पिटाई ना लेब, जन मजूर डार के सब करवाई लेब। छोटकी पतोहिया, अरे छोटकी पतोहिया। हम कहेन सासू अम्मा, हमका बार बार डिस्टर्ब ना करो। अरे छोटकी पतोहिया सुन, तो बहुत बड़ी बवाल होइ गए। वही घर छोड़ छोड़ जाए रहे तोर जेठ जेठानी। अब तो तोहिन का जिम्मेदारी संभारे के परी। एको बिसवा उनका ना खेती चाहिए, ना तो उनका घर दुआर चाहिए। का? घर छोड़ छोड़ के जाए रहे, ती जौन चार चार ठई भैंसी पाले, इनका को करी फिर काम धंधा सब? अरे पतोहिया, हम तो मिलके करा जाई ना, काहे तो टेंशन लियात? हम दोनों अपन सास पतोह मिलके कई लीन जाई। आ जौन है कि जब उनका मिलबे ना करी खेती पाती, घर दुआर कुछ, तो सब तोहरे अकेले तो आए। ए बुढ़न, उनका दोनों के घर से निखारियो ना, हमहू के कुछ ना चाहिए, लेकिन हम ई सब बवाल ना पलाबै। दुई रोटी बनाए खाई लेबै, आ तुमका रहई के हमरे साथे तो अलगे चूल्हा धरो, अलगे बनाओ, अलगे खाओ, हमरे मौड़े माथे ना रहो। अरे रोटी तो बनाए के दइन सकत, भैंसी रा बेच लिया भाई। रोटी वोटी हम ना बनाई देबै, ई सब हमसे कुल ना सपरी। उ चले गए, बहुत बढ़िया करिन घर छोड़ के। हमहू अपन ऑनलाइन अपन खाना मंगाए मंगाए खावा करबै, कबो इजा पिज्जा बर्गर चाउमीन चाट जौन जौन मन होई जौन जौन मंगाए खावा करबै, हमार मन से दो पैसा भेजी तब। वहाँ तुम्हारी खातिर हम दाल भात रोटी बनावे ना बैठबै। का कहे पतोहिया, हमका बनाए के खाई का परी? अरे पतोहिया, अब ई उम्र में हम खाना बनउबै? चार मनई गाँव गौतरी टोला मोहल्ले हमारी सखिया सहेलरी अइहैं तब का कहिहैं? अब चाहे जौन जो कुछ कहा, हमसे का मतलब है? आई बुढ़ंचा, उनका सबका खेद के जानिन कि हम सकून में रहबै, सकून में हम सेवा करबै इनके बैठ के। अरे दादा, दादा, जल्दी जाए, उनका दूनन का रोकी जाए, नहीं तो हमहिन का रोटी बनावे के परी। मारे सान में कही तो दीना है, लेकिन ये हम रोटी वोटी बनउबै उम्र में है। मनई कुली का कहिहैं, मा सखी सहेलरी अइहैं तो कहिहैं दूधी पतवा के होते हुए भी रोटी बनावे बैठी हैं। जाओ हमार बड़का पतोहिया कर दिहिस, तक हमार छोटकी पतोहिया नहीं करी चंडालिन, ये बड़ी हरामखोर है। हम जाई जाए अपनी बड़की पतोहिया बड़का बेटवा से माफी मांग लेबै, उन्हें दोनों के साथे हमार जिंदगी पार बसर होई, इके साथे चंडालिन के साथे तो हमार बसर होए के नहीं ना। हम बहुत गलत करेन कि अपनी बड़की पतोहिया कदर ना करेन, लेकिन आज से हम सही फैसला। जल्दी जाई रोकी जाए, अबे कपड़े लत्ता पैक करत होइहैं। नीक तो नहीं लागत हमका ई घर छोड़ के दुआर जाब। हम जानी छोटकी जौन है कि सेवा ना करी सासू अम्मा का, ये हम बहुत गलत कर रहे हैं ना। अब गलत करे चाहे सही करे, अब इनका बूढ़ा कहिया सबक मिलिन जाई। जौन बहुत छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया करा करती ना, और लंदन ब्रिटेन पढ़िया लिखे तो का भवा? हमारे लड़िकन बच्चन के बताओ ना कदरी करिन बुढ़ंचा आज। महतारी आही तब का भवा? कम से कम चलो तुमका नहीं वही सुनी नहीं, हम कौनो कुछ नहीं बोले, लेकिन हमारे बेटिया तक का बताओ, आज कौन नहीं संभारा, हमारे आज बड़िन पित कोपा लागी। हम अलग बनाई लियाबै, कटिया पिटिया करी मिलके खाई लीन जाई, अधिया गलाई लइके बोई के। रुक जा, हम जाए ना दियाबै, दुई जने ही ठे रुक जाओ। नहीं पछरा, हमका जाए दियो, हमार रास्ता न रोका, हम बता दिन हमार मूड एकदम खराब ही है। अब हम उल्टा सीधा कुछ बोले नहीं, हमारे मुँह से कुछ निकरिन जाई, महतारी आई हो, हट जाओ हमारे रास्ते से। रह दिया, हट जा सासू अम्मा, इनका जाए दिया अब। नहीं, नहीं, रुक जा, हम जाए ना दियाब, हमार बड़की पतोहिया अच्छी, हमार बेटवा बहुत अच्छा, हमार नातिन बहुत अच्छी है, हम जाए ना दियाब। आज हमका समझ में आई गए, हमार बड़की पतोहिया कदर, हमार नातिन के कदर, हमार बेटवा कदर। हम हाथ जोड़ी तो माफी मांगी थे, जौन गलती आज तक का करेन अब ना करबे, लेकिन पतोहिया ई घर छोड़ के ना जा, तोरे बिना हम ना रह पउबे। कहे ना रह पइया, वही अपनी अंग्रेजी पतवा जौन लंदन ब्रिटेन पढ़ी लिखी आई है, बड़का घरन से आई है, वही का लइके रहो ना जाए बूढ़ा, रोटी बनाए बनाए दई, बढ़िया खाए, तगड़ी हो जाए। अरे नाही बेटवा, बोल ना मार, बोल ना मार बेटवा। आज हम जानी गए हमारे अपने बड़की पतोहिया कदरी, हमका अपने पतोहिया के साथे रहे का। वह तो रोटी दाना दिए से मना कर दीस, कहा तो अलगे बनाए खायो, हमसे ना सपरी कुल तुमका बनाए के ना खवउबै। हम जानी तो रहन सासू अम्मा की बनाए का ना दिया है, हमार खुदे नहीं मन रहा ई घर छोड़ के जाब, लेकिन मजबूर करे सासू अम्मा, तुम मजबूर होई गए। आज अपनी बिटिया का लैले हम रोए रोए धान पीटेन हुआँ बैठाए बैठाए कौनी तरह। हे पतोहिया, हमका माफ कर दे पतोहिया, आज के बाद हम अपने दोनों पतोहियन के एक आँखी से देखब, दुई आँखी ना करब, दुई आँखी ना करब। मानी गन पतोहिया, मानी गन, तोहिका इतना तोर ना कदर करेन, लेकिन आज हमारी खातिर तोरे दिल मा कतना प्यार प्रेम है। हे बेटवा, ना जा, ना जा बेटवा, हाथ जोड़ी था। मान जाओ जी सासू अम्मा भी तो हाथ जोड़े खरी, हमका नीक नहीं लागत है। हमसे बड़ी यही महतारी समान हमारे। चलो ठीक मोटका, तुम कहतू तो हम माने जाइत, नहीं तो हम रही तो ना ई घर मा, हम कपड़ा लत्ता सब पैक कर ली ना रहे। आ बेटवा, आओ अंदर चलो, भीतर चलो, आओ। लेकिन जान लिहा अम्मा, तो हम मान गए, दोबारा हमारे बिटिया के साथे और हमारी दुलहिन के साथे अगर दुई अखियारी करियो तो समझ लियो वही दिन यहाँ अटैची पाई का हम उठाए के लेके चल दिया अपन लड़का बच्चा, फिर रहे वही पतोहिया के साथे अकेले ठोंके।